आज एक तो बच्ची हरी पहुड़े में बड़ी बियर होइ गई इनके लड़कन बच्चन के चक्कर में। कही थे कि हाँ, अपन जल्दी जल्दी खाए पी के सोए जावा करा। हमहू सबका अत्ती टहल रहत, भिनसरहिन एक तो आम बिने जाए कर रहत 3 बजुए, तिये लड़के अपनन कई थी बियर करा करा थी। अउ का जिज्जी, मुला की लड़के मानते तो हैं नहीं, अब कुछ बियर पहुड़े, कुछ बियर नींदो नहीं होते, कुछ बियर के बाद नींद आवत है, तो पता लागत है भिनसार होई गवा, नींद वींद हमार पूरी नहीं होते, मार मूड़ चटकत है मार। यही के ताई तो हम कहे कि एक जनी 4 बजे से बनावे खवावे में लाग जा करा, जौने लड़के जब बन गा रहे तो खाए तो लेबे करिहे, कौनो न कौनो जतन तो खाबे करिहे। मुला सब जनी कहा करत हूँ, वही लगाते बनाए, वही लगाते खाए, तो लड़के वही लगाते जब बनत तो और बियर करत ही, यह कहती वह कहती। और फिर लड़कन का स्कूली के काम छुट्टी में जितना मिला है सब करे का है, तो का करें लड़के। हाँ, वह बात तो ठीक ही नहीं है, लेकिन कि अब जौन है पाखी किरवा के दिन है, देखत है बरसात होइ गया है, चारों काइती से किरवा नान नान आवत ही, और मारे की किरवा भर जात ही खाना पीना में। यही के ताई तो कही थे अपन उंजेरन उंजेरन खाना पीना कइ लिए, तो मच्छरदानी मा गोदी नहीं बांधी आए, मच्छरदानी लगावे ना, सारी रात किरवा काटत ही, नींद नहीं आवते ऐसे ना। इनका बिजुलिया वाले ना और मर जात ही, लाइटियो नहीं देती, लाइट दे दिए कम से कम हम सब सुकून से सोई तो। हे बड़की जिज्जी, अच्छा हमरे तो नींद आवत है, हमार की तो मूड़ ठोक दिया कि तो हम सोई। हे बच्ची, फिर तनी के तेलवा ला दे तू, काड़ू वाला ठोके दी ते, ऐसे ठोकब का जनाए तुम्हरे। ए जिज्जी, ऐसे ठोक दिए तू, अब जानत हूँ हमरे इतनी भूते परियते से डर लागत है रात बिरात। हम तुम्हरे सब जनी के साथे बहुत हिम्मत कइके तो आम बिने जाई थे, नहीं हमारा तनी हिम्मत हो रहा है कि हम आम बिने चली जाई अकेले। अरे बच्ची, तुम फालतू है डेरात, भूत परियत आजकल के जमाना में कहाँ है? तुम्हरे भूते भूत जब देखे चुड़ैल भूत का डेरावा करत हो। ए जिज्जी, नाही, हमार बाबा बतावत रहे हैं, उनका ना, उनके बगली चुड़ैलिन आए के पहुड़त रही। अउ का जिज्जी, रात में जब पहुड़े जाए, तब आवत रही ही। अउ का जिज्जी, हमरे बहुत डर लागत हुआ, हमें बतावत रहे, हम तो कहत रहे हैं, भला हमार बाबा डेरात नहीं रहे हैं। हे बच्ची, वह बात तो ठीक ही है, पहले के पुरखे बतावत ही भूत परियत होत रहे हैं, लेकिन कि अब भूत परियत कहूँ देखे का मिलत ही भला? हाँ जिज्जी, हमारो काकी बतावत रही ही, एक ठैया चुड़ैलिन घरे में रहत रही ही, वह सब टहलिया कई डावत रही ही, रात में उठे सब टहल कई डावे। हाँ बच्ची हरी, सुने यही तिना हमहू वही बताई बात, और अतनी उम्मीद के होई गई ना, अबे अपने जिंदगी में कबो देखे नहीं यही, यही तिना दादी काकी दादा के मुँहे चाहे जौन सुने हुए हमहू। अरे बच्ची हरी, अब जब यही इतना भूती परियते से डेराते रहबू तो कहूँ अकेले रात बिरात अउबे जाबे ना करबू। लड़कनो यही इतना डेरवाइबू लड़कनो का। ए मोर जीजी, यही के ताई तो कहूँ आई जाए तो तुम्हरे साथे आई जाए थे रात बिरात। हियाँ जौन है बैबे खात रहबू तो हमरे अंदर जाए के हिम्मत ना परी पानी लावे। तुम और का बतावत यहाँ। अरे भगतू बच्ची, तुम तो बहुत डेरात हो। अच्छा चला, सब छू मंतर होइगा जादू से, भूत परियत सब गायब होइगा। जात हुआ जा लावा जाए मुड़वा ठोक दी, और नहीं सोई। हे नाही जीजी मोर, हमार हिम्मत नहीं है तेल वेल लावे जाए के, रहा दे बिहान दिन में ठोक दिहु। हमार भूते परियते के बात सुन के हमार पीरा बिथा सब भाग गए। चला बहिनी, यही तिना हुए लागे तो बड़ी बढ़िया बात है। केहू कुछ पिरात बिथात रहे तो ओका यही भूते परियते के बात सुनाए दिए, ओके पीरा बिथा सब भाग जाए तो। हे बहिनी, मजाक ना बनावा बहिन, जब तुम्हरे डर लागत होते ना तुमहू के पता लगते। अच्छा हे बहिनी हरी, अबहिन 11 बजे वाला है, सोए लिया नहीं बहिन, भिनसार जल्दी न होइ जाए, गोहरावा करबे, को मिला के नींद ना खुले आए। 2 मिला सोए जात हो तो जैसे लागत है का जनी होशे में नहीं यहाँ। हम घंटा में गोहराई थे तो कहूँ जागत हो तब भे जाई थे, आधा मनई आम बत्ती लगाए के बिन ले रहा थी। जानत हूँ मनई बत्ती लगाए बिना आम ऐसे गोड़े से टोए टोए के बिन लिया थी। या सहा मनई चतुर। अरे जीजी, तुमहू परेशान यहाँ, भला बतावा ले, यही घरम पहुड़ी है, एक एन घरम तो अमवा के पेड़वा है, अमवा के पेड़वा से अमवा के बिन लई जाए, एक एन घरे में तो है आखिर अमवा के पेड़वा। हम तो सोचिन एक एन घरम खटिया डाय डाय पहुड़िन जाए, जौन है रात भर बिनिन जाए, लेकिन तू सब जनी वहमा जाबे नहीं कर, तू पहुड़ाइन बैठैया। ए मोर जीजी, का बताई तुमसे, बगलिन वही घरा के मट्टी वट्टी है, यही के ताई हमार हिम्मत नहीं पड़ते। हम तो रतियों में जाए तो डेराते रही थे, तुम्हरे पाछे लुकाने रही थे, कहूँ भूत परियत पहले दिखाए, तुमहिन का दिखाए। अच्छा अच्छा, ठीक है ठीक है, भूत परियत पहले मिले तो हमहिन का मिले। अब सो जा, सो जा, नहीं बहन नींद ना खुले आई। हे देख, कै बज गई? अरे राम रे रामा, तो मारे आंधियों के घेरे है। छोटकी, हे छोटकी, मंझली, हे मंझली, उठ, उठ, चले खोए आम बिने, नहीं का हुआ कौनो बिन लई जइहे तो फिर चलबू का आम बिने? इनका नानी हनका हमरे कहत रहे ना, जल्दी सोए जा, जल्दी सोए जा, तो आधी रात ताईं तो भूत परियत बतलानी हमसे। अब नींद एक्को मिला के खुलत नहीं है, कानी भूते परियत तो सपने में नहीं देखती हैं। हे मंझली, उठ मंझली। अब देख ले इनका नानी हनका हमरे घोड़ा बेच बेच के सोवत हैं। होस खबर तिनको भय न है नहीं एक्को जनी के। अच्छा हे बच्ची हरी, उठबो कि ना उठबो, या हमें बतावा, ना उठत हुआ तो हम जाई अकेले में बिन लाई। नहीं अबहिन बनवरिया कहे में सब आम बिन लई जइहें, तो हमार सबके जावे बेकार होई, वही कहे में सबसे ज्यादा आम गिरत ही। हे मंझली, मंझली, छोटकी उठ जा, अच्छा बा, हमार दिमाग ना खराब कर। आह बड़कई जिज्जी, नींद नहीं पूरी हुए दिहु, सबेरहिन सबेरहिन अंधेरहिन जगाए दिहु। अरे मंझिला, टेम तनी देख लिया छोटका, टेम देख लिया तो फिर हमसे बात करा, देख लिया कै बज गई। आज 3 बज गया है। अब जौन है मनई 1 बजे से 12 बजे से आम बिने लागत ही, का जनी आज एको आम बचा है, सब मनई बिन लई गए। अरे जिज्जी, 3 बजे है, 4 बजे चला जाते आराम से, कम से कम 1 घंटा और तो सोए लीत। हे बहिनी हरू, फिर परी है खटिया, सोवा तुम दो मिला और हमका जाए दिया। कहत हुआ तो हम जाई, तुम दो मिला गत के सोइन लिया फिर आज। ए नहीं मोरे जिज्जी, चलबे, हमहू नहीं लड़का बेहान भे आम मंगिहैं, तो काऊ दियबे खाए का? हाँ, तो नहीं तो बुढ़च्चू बरबराए हमहिन सबका कि आम बिने जात नहीं गयो। तो फिर अच्छा चला जल्दी जल्दी, एक तो एको झोला झंडी नहीं निकारू, चला अपने अपने अचरे में लई लियत जाऊ, चोपी जौन लागे लागे और का होई। चल मोरे जिज्जी, हम तो जौन है डेराते रही तो भूते परियत से, तुमहिन आगे चला, मंझिला तुम पाछे चला, हम तो बीचन में रहबै। जौने भूत परियत आवे तो आगे से आवे तो पहले बड़की जिज्जी का मिले, पीछे से आवे तो पहले मंझिला का मिले। हाँ, हाँ, नानी हमारे, हमहिन का खाए भूत परियत, तुम बची रहा। चलो जिज्जी, हुए इनकी आदत है, इतने डेराइन वाली, यही तो डेराते रही हमेशा। जो तिनको भे कहूँ डर लागत, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। यही दिन हनुमान चालीसा पढ़े लागा करा, खुदे भूत परियत जौन रहे सब गायब होइ जइहैं। सही न बड़कई जिज्जी, यह बात तो हम जनते नहीं रहिन हैं। नहीं, हमका भूत परियत से तिनको भी डरे न लगते, हम यही दिन पढ़े लागे। चला ठीक है, अब हम पढ़े लगबै। छोटकी बची हस ना, भूत परियत तो नहीं उठा लइ गए तुमका चुड़ैल उड़ैल? आम बिन तो लाई हस, जौन है कि। ए मोर जिज्जी, चुप रहा, चुड़ैल उड़ैल के नाम ना लिया। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी, कुमत निवार सुमत के संगी, कंचन बरन बिराज सुबेश। अरे बड़कई जिज्जी, ये पढ़ रही हैं हनुमान चालीसा, तब इनके डर नहीं लागत है, नहीं भला ये न डेराती। चला कौनो बात नहीं, भगवान के नाम लियत रहें। हे बड़कई जिज्जी, हमरे डर वर नहीं लागत है, तुम सबके जौन हमेशा हमका कहा करत हो डरपोकिन, डरपोकिन, कहाँ हमरे डर लागत है। चलो फिर ठीक है, हमहू आगे जाइत है, तुम पाछे पाछे आवो, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, हम पाछे पाछे आउबे, चलो तुम। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। अरे हमरे माई रे माई, जिज्जी, हे बड़की जिज्जी, तनी ऊपरा देखा तू ता, ऊपरा देख तो तीन तीन ठिया चुड़ैल ठाड़ है, हे मोर जिज्जी। यहके छोटके के नाटक नौटंकी चालू होइ गए, देख लिया अब, अब नौटंकी करे ला का जानी कहाँ यहका चुड़ैल मिले लागी। ए मोरे जिज्जी, एक चक्कर निहार लिया बस, एक चक्कर निहार लिया बस। आज छोड़ूंगी नहीं, आज छोड़ूंगी नहीं तुम लोगों को। हे मोरे जिज्जी, हमहू का जैसे आवाज लाग भूतन परियतन के डार, हमरो बहुत डर लागत है जिज्जी, अब बताओ। हाँ रे मंझली, ये तो सही सही भूत परियत है रे, हम तो अबे तक कबो नहीं देखे रहिन, आज हमहू पहिले चक्कर देखिन। हे मोरे जिज्जी, हमें तो बहुत करियरे के डर लागे लाग। हमरे खुदे डर लागत या रे राम रे राम, आज का होई? हम यही ताई कहत रहिन, रात बिरात आम बिने जाए कौनो जरूरत नहीं है, आम साम चाहे मिले चाहे न मिले, कम से कम जीव तो बचा रहा है। मुला तुम्हरे सब जनी के आमन के लाग रहा थे। अच्छा तुम सब जनी डेरा ना पहिले, जौन है कि डेराइन लागत यही के ताई तो और डर लागत है। आज मैं किसी को नहीं छोड़ूंगी, आज मैं किसी को नहीं छोड़ूंगी, सबको खा जाऊंगी। ए मोरे माई रे माई, अब भूतनिया कहत है आज केहू का ना छोड़े, सबका खाई जाए। सब जनी पढ़ा पहिले हनुमान चालीसा, तो फिर ये सब भूत भागें। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमत के संगी। कंचन बरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा, हाथ ब्रज और ध्वजा विराजे, कांधे मूंज जनेऊ। शंकर सुमन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन, विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करबे को आतुर। प्रभु चरित सुनबे को रसिया, राम लखन सीता बन बसिया। सूक्ष्म रूप धर सियहि दिखावा, विकट रूप धर लंक जरावा। भीम रूप धर असुर सहाय। जय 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 हनुमान। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत। महावीर बिकरम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी। अरे, सब तो भगवान का नाम ले रही, अब तो हमें भागना ही पड़ेगा। चलो भागो, भागो। हे मोर जिज्जी, भूतवा प्रेतवा तो सही सही भाग गई। हम तुमका कहिन नहीं, अगर भूत प्रेत तनको भी आशंका लागे तो भगवान बजरंग बली के नाम लिए लागा। तुमका ना आवे हनुमान चालीसा, हमहू का नहीं आवते सही से, लेकिन कि जौन आवत है थोड़ बहुत हम लिए लागे थे, पढ़े लागे थे। बजरंग बली के नाम लेते माने भूत प्रेत सब गायब होइ जात हैं का। चलो कम से कम डर हमार भाग तो, हमहू बहुत करियरे के डेराय गइन जैसन भूतवन का देखिन। अउ का बहिनी जीजी हरू, बजरंग बली बहुत सहाय हुअत ही। इनको भाई जहाँ कौनो घटना हुए का रहा, बजरंग बली के नाव लिए लागा। जौने भूत प्रेत के तनको भी अगर शंका जनाए, बजरंग बली के नाव लिए लागा, देखा तुम्हार सब डर भाग जाई। देखा बहिनी जीजी हरू, हमरे छोटका मंझिला इतना डेरात रही, जैसने न बजरंग बली के नाव लिए लागी, सब गायब होइगा भूत प्रेत जौन आवा रहे हैं। अच्छा तो भाई बहिनी जीजी हरू, आम बिने आई रही हैं, आम वाम बिन लीन, भूतो प्रेत देख लीना। अब चली घरे, लड़के निहारत होइहैं आम जामुन खाए के ताई, गोरुअन का चारा भूसा करी, खाए पिए का बनाई, बर्तन चौका कई के लड़कन का आम गारी, आम खाए। तुमहू सब केहू बहिनी जीजी हरू रात बिरात आम बिने जातू कि नहीं जातू? हम तो भाई तीनों मिला जाई थे, बहुत पक्का लाई थे बहिनी हरू, हरियरे हैं लेकिन कि पाक हैं। अच्छा तो हाँ भाई बहिनी जीजी हरू, बताओ जरूर कई के वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हो तो वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए। अनुष्का कार्टून कॉमेडी चैनल के नाम है, सब्सक्राइब करब न भूलत जाओ। तब तक के लिए बहिनी जीजी हरू सब केहू से नमस्ते, प्रणाम, राम राम, जय बजरंग बली की।